रुका, घरे पहुँच जाई त बताई तोका सबे का। का बा, बहुत दूर रास्ता भे बड़बड़ात चला आवत हा। बोलू जिन, नहीं तो अबहीं भगवान कसम अबहीं लाते मुक्का अबहीं हम गांजे लागब, और अबहीं हम एस थूरब, एस थूरब कि अबहीं देखवैया लगिहैं। बहुत ज्यादा ना हीरो जिन बना, समझा? बेवजह बोलत हा रास्ता भे। कुछ करे नहीं तबो। का तू सबे करे अहा? रुक जा, घर पहुँची तो बताउब हम। मौसिया घर आई गवा, मौसिया घर आई गवा। चुप सारे, तोरे माई का भैंसा बैठाई के तालाब में घुमाई। चुप, आज हमार दिमाग गरम है। चला उतरे जा, घर आई गवा। बैठे रहिहैं, नोने का बोरा है, सब बैठ बैठ ही पे। जैसे आलू का बोरा लादे ही, बाजार जात ही बेचे। उतर, उतरबो तुहू कि तोका क्रेन मंगावे के परे हमका? उतरत ही, का मर जाई का गिर के? अत्ते बे हराम का औलाद, ते सारे बैठा रहबे। अरे रुका, गाड़ी खड़ी कइके आवत ही हम। भगवान कसम, अब ससुरारी हम ना जाब तो ना जाब कबो, चाहे केहू मर बिलाई जाए, ओका देखे न जाब, ओकरे मरगी में न जाब, हम ससुरारी न जाब। का भवा? बतावा हमका, का भवा? का भवा? अबे तोका मालूम नहीं का भवा और का नहीं भवा हमरे साथे, हैं? पानी बिना मर गए तोरे नैहरे मा, अरे तोरी ससुरारी का आग लागे, ससुरारी मर जाए अबहीं। आप हमरे घरे पानी नहीं पाया, तोका केउ पानी नहीं पूछेस? के देहेस रे हमका पानी? अरे तोहरे खिया के पानी में कुकुर मूता है, अगर हम पानी पी तो। पूछत अहा के नहीं देहेस, के दे हमका? राम खेलावन का मेहरारू दे? यार भैया, परसों से गा ही, सढ़ुआइन के शादी परी रही। हमरे ससुर पैदा कइ देहे यहाँ 25 ठी सढ़ुआइन। हर साल एक जने के पड़त है, एक सढ़ुआइन के, बर्बाद हम होइत है। भैया गए परसों, पड़ी रही शादी। अब आपका बताइ दे, कूलर देहे ही, कूलर लइ गए रहे हैं एक नंबर के LG company के दीन है। और हमारी इज्जत का भा बताई? का भवा बतावा? तोहसे के बात करता है रे? हम भैया हन का बतावत ही, तोहसे नहीं बोलत ही। चुपचाप खड़ी रहा, नहीं चली जा। पूरी दास्तान भैया के सुनाउब हम। का करबे तै? यार भैया, एकरे घरे वाले इतना नीच हैं, इतना नीच हैं कि उनका बतावत ही। और तोरे घरे वाले कैसे हैं? बहुत नीक हैं का? खड़ी रहू चुपचाप, नहीं रही मुँहे पर मारा बहुआ मुँह का घसाक के ना, मुँह फूल जाए तोहार। देखत अहा ना ई लात, जूता देखा कौन पहिने ही, बाटा का है, मारे लागब ना, खरखर खरखर बार पूरा भुइँ में गिर जाए। रुका तोका अबहीं बाद में बताउब हम। यार भैया, सढ़ुआइन के शादी पड़ी रही ही, अब पहुँच गए हम ओहमन 3 दिन से, आ जान ला एको दिन बैठे रहे, पूरा काम करत रहे, पूरी बल्ली गाड़े, पूरा आलू निकोले। देखबे या देखा, देख ले, हम तो पूरा लाइव चलते ही दिखावे पूरा, ताकि एकर मोटकी के जुबान बंद होइ जाए। देखा कैसे हमसे, हम दमाद रहे हैं, हमसे सारे आलू छिलवाए हैं। दमाद ही भैया, दमाद आए ही ससुरारी आलू निकोले। हमार ड्यूटी देहे हैं आलू निकोले का। एक डेग, यहाँ हमारी इज्जत। अरे रुका तो बताइत है हम। बस भाई हम फंसा ही बस। और सारन भीतरे मा हमार साढ़ू सारन सब मलाई छानत हैं अंदर लड़कियन के साथे। और हमका देहे हैं आलू, आलू निकोला। सुबेरे से यार लग पानी नहीं पाए भाई, केहू पूछे नहीं है। हाँ, यह करत ही आलू। अरे बेटवा भले करे आइ गया, तनी हमार इज्जत बचावा, यह आलू निकलवावा बेटवा हमार। हम जात ही बारात देखे की, हम आलू ना निकोलब। भागिन जाए सारे, तोरी माई का हारमोनिया बजाई। देखे भैया, लड़कियों तक सारे हमार नहीं सुनत है ससुरारी मा। आलू निकोली आलू। अरे मोरी माई रे, का करी हम? देख ले भैया, अब कहत यहाँ कि हम कुछ करबे नहीं भए। जनवा से भैया पूरी खटिया हमहिन लगवाए है, पूरा गद्दा सब हमहिन बिछवाए है। अब ससुर हमरे साढ़ू जौन सारे न है, अंदर सारे भीतरे में बेडे पे, दुल्हनी के बेडे पे, सढ़ुआइन के बेडे पे सारे सोवा रहेन है। आ सारे हुआँ मजा लेत रहेन है लड़कियन से। और हम हियाँ दुआरे भैया पूरी व्यवस्था देखत रहे है। पानी पियास लाग रही ही, केहू दिखाई नहीं पड़ा हा। और फिर एक जने दिखाबो भएन है, जलेबी ले रहेन है, तो उनका हम कहे, हम शर्मात रहे यार, हम दमाद ही, लेकिन इशारे से हम कहे लौंडे का कि सारे एक पत्ता हमहू के दे दे, लेकिन सार देस नहीं। देखा, इहो देखा, देखा, आज हम सब देखाउब हम। देख, देख ले पहले। अरे बेटवा, भले करे चला आया, तनी हे भैया, तनी एक छत्ता इहू कहती दे देते भाई, जलेबिया के। अरे यार काका, हुआँ मना करे हैं, केहू के देहा जिन, सीधा बराती के देहा। अरे बेटवा, मरत ही यार, पानी बिना यार, भूखान ही तई दई देता। अरे सुबेरे से काम करे ही यार, तू बताया हुआ है। लावा एक छत्ता एक कहती। नाहीं भइया, मना करे हैं, अबहीं बिगड़िहैं, जात ही बराती के देखी, तोरे बरे नाहीं आए। अरे सारे, चीन्हत हा हमका? अरे हम ये घरे का दमाद ही, बनवारी पांड़े नाव है हमार। अब चाहे जे हुआ, हम देब ओब ना हम जलेबी। अरे लाव बेटवा, मजाक जिन कर, नहीं तो मर जाब, बहुत पियास लाग है, हमका केहू देखऊ वाला नहीं है। अरे लाव दे दे बेटवा एक ठी। नाहीं, हम ना देब। तो हट ले सारे हमरे नजर के सामने से, जलेबी सारे दिखावत है, लार टपकत है। अब भाग सारे हियाँ से, निकर तोरी माई का, निकर भाग सारे हियाँ से तय। देखा भइया, जौन गत होत है हमार, देख ले, नहीं तो कहबा झूठी तो कही थे। देखा भइया, अरे मरि गए यार हम, मरि गए हम। और ये जौन यहाँ कोहड़ा ऐसे मूड़ रहे, ये भइया इनका हुस्ने नहीं हुआ समझ में आवत रहन, हमका चिन्हते नहीं रही कि बनवारी के हन। हाँ, बुलाई, इशारा करी, हम कहे, "हे तनी के हियाँ आओ," आज गुल्ल से भाग जाए हुमुर। हाँ, 20 लौंडा सीटी मारे एकरे पीछे परा रहन। जबान संभाल ल्या, अब आगे जिन बढ़ा, समझा? अब भइया दुनिया नहीं देखे तो कोनो बात नहीं है, कम से कम इनका तो देखे के चाही कि हमरे बनवारी पांड़े भूखा है कि पियासा है, का करता है, लेकिन ये चितवत नहीं रही ही। जीजा, हम तोका एक बार पूछे रहे ना। अरे तोहरो तो नहीं, तुहू तो नहीं संभालत रहू हुआँ। हाँ, भतार पाए रही हैं। हाँ, वही के साथे सेल्फी ले खिची खिची, खिची खिची। भूल गई हैं कि जीजा का हन, अब साल भर से हमरे के यहाँ बैठ के खात यहाँ है। हाँ, ओकर कोनो एहसान नहीं। अब मनसेधू आई गवा, तो ओकरे साथे सेल्फी लेत रही। जीजा का फेंक दे रही तालाब मा, घूरे मा। भइया वही मोहारे के बैठा रहे, जोनी के सारन मिठाई ले लेके आवत रहन, जात रहन लौंडन। हम कहे, "हे भइया, तनी के एक पत्ता इहू कहती दे द्या।" लेकिन सारन सुनत रहन, कहन, "बराती के लेके जात ही कि तोहका देब?" एकर माई मर जाते, हमार सास, वो पाई गए रही दू ठी बम्बई से आ रहन साढ़ू, ओकर दमाद, उनका ज्यादा मानदान मचाए रही ही। उनसे हरदम पूछे, "बेटवा, दमाद जी खाया? ले पानी पी ले।" उनका पेले परी रही मुँहे मा, हमका पूछत नहीं रही ही। हमरे अम्मा के बारे में गलत जिन बोला, समझा? तो जाओ नहीं तू अपने जीजन के लगे, जेका तोहरे माई खवावत रही ही, उनके मुँह में ठूस ठूस के जलेबी भरत रही ही। जाओ नहीं खिया रहू, असिल कहो तो बनवारी खिया जिन आऊ, उन्हीं के जा कमाई खा। अरे मोरी माई हो। हाँ तो भइया वही बगले बैठा रहन जनरेटर वाला मेवालाल। हाँ तो उनका कहे, हम कहे, "मेवालाल, लेहे यहाँ कोनो बूटी उटी?" कहे, "लेहे ही चिलम।" हम कहे, "बनाओ, अब का रह गवा, टेंशन है।" हाँ तो भइया फिर लीन डाले चिलम में, मारे भग भग, भग भग, भग भग, भग भग। हाँ, पिए पाँच छह चिलम। हम कहे, "अब बताई था, मूड बनाई तो एक कैती से अपने ससुरारी वाले का पीटी, और सबसे पहले तो एका पीटब, चुलबुलवा के माई का।" कहो जनरेटर वाले भाई साहब, है कुछ दम एहमन, है कुछ नशा वशा? हाँ यार, मूड बहुत खराब है, एकदम कड़क वाली पियाया, है ना मस्त खींची। एकदम बढ़िया है, पियो, पियो तो पता चलेगा। हाँ, सारे का पाँच छह चिलम पियब और नसाब तो ओकरे बाद ढाहा बिहन करब साला। आज हम बियाहे, आज बियाह ना होए देब, आज हम बहुत टेंशन में ही। हाँ, आज मंडप वंडप सब सारे का तोरब आज हम। सही है भैया, सही है। हमको भी बहुत कम पैसा मिला जनरेटर का, हम भी अभी सब बंद करने जा रहे हैं। हाँ, सही कहा था, बंद करा, अंधेर करा पूरा। फालतू के पैसा नहीं दे यहाँ तो बंद करके जा, अंधियर होए दे, बियाह करे ही माँ। जयमाला बस चढ़ी ही, हाँ, बर वधू का आशीर्वाद दे बिना हम हेरत रहे हैं, मिली नहीं, लेकिन बाद में हम फोटो में देखे हैं कि चढ़ गई रही, एक जने के मोबाइल में भाई देखे खींचे रहन, ये अपने जीजा के साथ चढ़ी रही आशीर्वाद दे, और बनवारी का अपने मनसेधू का भौंका के नीचे ढांक देस। अकेल गए हम आशीर्वाद दे। हाँ, ये लगाई के सेंधुर टुकली पाउडर लौंडन से आँख मरवावत रही, लाइन जेका कहत है इंग्लिश में। ओ भैया दीदी हो, जीजा का कहत है? ए, तू का कम गुल खिलाए यहाँ का? जौने का बोलत नहीं यही। रात की भैया बिना खाए सोई गए, हमका का मालूम ससुर का बनाए रहन, पनीर की मशरूम। हमरे लिए तो सब मिट्टी रहन है, उनके मशरूम पे मूते सियार। हम भैया बिना खाए सोई गए, केहू सार हमका जगाएस नहीं। न हमार मेहरारू आए, न सास आए, न सढ़ुआइन आए, न ससुर आए, सब सारे एक कैती से मर गए। अब का खाई भाई, व्यवस्था में लगा रहे हैं। हम कहे सब खाए गए तो खाई, लेकिन बाद में गए तो है पापड़ और सलाद बचा रहन, बाकी कुछ नहीं रहन। इनके सारन के हलकट सारन ये इतना कम बनवाए रहन कि चुक गवा। हमरे दाई कुछ नहीं बचा, वह पापड़ खाए कुरुर कुरुर कुरुर। अब पानी पी के भाई सोई गए। हम कहे, "दत्त तेरी ससुरारी की।"